धनिया उनिया बोवे क है, यो गोड़ देई, बराबर कइ दी कायदे से। घाम बहुत है, हमरे माई घरे अढ़ाई देथिन, जा गोड़े आवा, लहसुन लगावे के है, धनिया बोवे के है, का का करे अकेल जियो। चली घरे होइ गया है। चलो बिहान अब आउ, बिहान सुबेरे बिहान लगाई दे बाइक में। इतना घाम है माई खेते में, जान ला कि कहाँ गए रे? ले आओ खाना, खाना दे, पानी। का है? का बोलत हो? खाना ले आवा ना। खाना वाना ना बनाए ही हम। काहे? खाना बनावे थोड़ी ना हम आए ही। तब का करे आए हो तू? इतना हमार भाई बाप पैसा दिए हैं तो का खाना बनावे भी ना? हम ना बनाउब, तो माई बनइहैं। गजब बेइज्जती है। तो तू खाना ना बनाउबू? नहीं, हम ना बनाउब। माई खाना बनइहैं? और का? अरे माई तो नहीं बने रहा है खाना बताई। इतना दहेज लेके आई, खाना बनावे ने। काहे हम बनाई? बैठ के तख्ता तोड़त यहाँ माई। कम से कम खाना बना ले हो तू। हम ना बनाउब बेटवा। अब भूखा मरी? भूखा मरे चाहे जवन मन मरे, अपने मेहरारू का बनवाई, हम ना बनाउब खाना। हम इतना दहेज लेके आई, हम खाना ना, ना बनाउब। काहे ना बनाबू भैया तू? नहीं, हम ना बनाउब। हम अगर ज्यादा दिमाग जिन खराब कर हमार, कहा ताई। का दिमाग खराब होए, हम ना खाना बनाउबे। देखा माई, देख ले। तू जाना, तोहर मेहर जाने, हम का जानी? हम बुढ़ाई जाई, खाना बने खियाऊ। होश में हो जाओ तो का बता देत ही, खाना तू ही बनाबू, हमार माई खाना ना बनाए, एके जान लू, ना जान लू, मार मार हम लाल कर देब, एके जान लू तू। नाहीं तो हम खाना वाना ना बनाउबे, ज्यादा नौटंकी करबे तो हम अपने भाई के लगे फोन करके बुला ले। हाँ, लगाओ अपने भाई फोन। हाँ, हाँ भाई, तो भाई का हुआ के? हाँ, और का? हाँ, तो बहन, आवाज देख ले उनका हम। हेलो। हेलो, भैया। हाँ बिट्टी। हाँ, हियाँ आवे, इनका आज हियाँ फैसला कर दे तो इन सब माई बेटवा हमका मारे यहाँ परेशान करके धई दिए हैं, हमका भूज के खाई गए हैं। अरे, इतनी हिम्मत इन्हन खोई की बे? हाँ, हमका हियाँ लिया के आए हैं खाना बनवावे भी ने। आवत यार, इनका माई बेटवा के ना परे उतार दे 2 मिनट। ए बिट्टी, चिंता जिन कर। हाँ, तो जल्दी आवे। आवत है, मैं इनका सबे के ना, हाँ। इनका सब पहुँचाई दे साथ। आ जावे, इनकर सबके फैसला कर दे। हाँ, बिल्कुल कुछ जिन करे तई। हाँ, कुछ ना करे तई। हाँ, ठीक है, आवत है। हाँ, हाँ, भैया बुलाए ही हम। फोन कई दी नहीं आवत, हाँ, अबहीं तो और सबके खैर ना है ना। जा माई, तू बियाह करा के फंसाए दे माई बेटवा। अब भाई सारे आवत नाम है, माई का होए यार, हम कहला माई यार अनर्थ ही है माई। का करी है आवत है तो? अब भाई के झेले हूँ? झेला के झेले। बियाह कहीं फंसवाए दे हमका तो। बहिन दे तो खाना ना बने का? अरे माई जान दिया, वो सारे बहुत हरामी या भाई, मार के लाल कर दी है माई हमका भाई। लाल कर दी, देखो, लाल कर दी। का बताई माई, फंस गए बियाह कई के महू। अबे तो दहेज देहे तो उनकर बहिन खाना न बनाए, हम बने खियाओ। चला, आज फैसला कई दिन जाए ने। बहिनी के हमरे परेशान करता, आज सारे दिन परेश में उतार दिन, एक दिन के ना आए। ठंडा कई दिन भाई। कहाँ गया हो? बड़ी गर्मी है तोहरे सबे के ना। बहिनी के हमरे मारे यहाँ। बहुत गर्मी के का हो बहिनी? अरे भैया, ये आए सब माई बेटवा मारे हैं, हमका परेशान करके धर दिए हैं यहाँ। कहा था चला खाना बनावा, यही करो। का है? एहू मार, एहू सुने। का बात है, बहुत गर्मी चढ़ गई बा। बहिन हमार खाना बनवइहे आई बे। खाना न बनाई है? काहे बनाए यार? काहे बनाए? कैसे यार, तो हिम्मत कैसे भाई? यार, खाना ना बनाई है। काहे बने यार, काहे बने? भाई हमार ये बता भाई, ये अरे यार, जाइए। रहिए, हम समझत रहिए बे ना, शांति से खड़ा रहा। का बाटे तो हाथ दोनों जगह भाई लगी बे। हमार बुढ़ापा महतारी है, दुई मनई खाना ना बनाई पाई है। काहे बनवाई यार? काहे बनवाई? काहे बनवाई? कितने बड़े फिर बियाह करे है यार? बियाह की बात हियाँ आए के रहे, तो हाथ दोनों जने का जो बने खियावा, ठीक है? दहेज ले आ, ओका खरीदे ही बिग्गा आलू, ठीक है? का भाई? 5 लाख रुपया गाड़ी ले आ। दहेज दे आ, तोहार बहिन खाना न बनाए? नहीं, बिल्कुल न बने। का हम बुढ़ाई जाई बनाई? तोहार हेडेक आ, ये मेरे बहिनी हेडेक न हो, ठीक है? तोहार माई बेटवा काम आई, बने खियावा। ठीक है? मतलब है तू दहेज दे आ, तो हम चली बुढ़ाई जाई खाना बने खिया। तोहका तोहरे बेटवा खरीद ले ही दहेज से, ठीक है? बोल ना सकतू, अगर बहिनी खबर है कुछ बोलू, बुढ़ाई जाए, तोहका हम लेके बंद करवाई दे। ये बाहर पूरा बुढ़ापा बूझे जेल में। ये करावत है तू? हाथ नीचे के बात कर। मालिक दे क्या है का यार? और हिम्मत कैसे है बहिनी खबर हाथ दिखावे के? बोकला निकलवाई देब तोहार हम, ठीक है? रिश्तेदार है, लिहाज करत ही तोहार हम। तू दुआरे चढ़ के आया है, हमका धमकी दे। अबहीं तोका मार के लाल कइ देब, एका जान ले जाएगी। भाई गया। माई देख ले। एका ध्यान दे ले। दौड़त हा भैया। एका बूढ़ा मारा समझ लो, सुन ले कान खोल के, बेटवा का अपने समझाई लिया। नाहीं काहे किरिए न रहि जाबू दूनो। हमरे घरे खाना बनवाई के पड़े। ना बने। काहे ना बने? बिल्कुल ना बने। ना रखबे इनका हम। ना रखबे ना सारे, तोका हम बंद करे, दहेज प्रथा केस में तोहार जमानत ना होए। पूरा जीवन दूनो सड़ जाए। माई हो, बुलावा आज और फैसला होई के रहे यार। फोन लगाओ। अरे यार, ये हम बात करते ही ना, ये थमा। और साथ में रहे, ठीक है? ए, क्यों घरे आके से? अब भाई, ये कुदरिया ना चाप दे मुँह में तोहरे, कि तो शांति से बैठे, जितना कहा दियो उतना सुने बस, ठीक है भाई, औकात ला दिए तोहरे हम। हाँ, तू आया है, दुआरे धमकी दे। तब तो इतना बड़ा मुँह बाबू, हमका 5 लाख रुपये चाही कि गाड़ी चाही। तो गाड़ी दे है, 5 लाख रुपया दे है, तो का हमार बेटौना खरीद ले है? बिल्कुल, ये बिक गया है। हाँ? ये बिक गया है, 5 लाख रुपया दे गाड़ी पे। खाना न बने की। बूढ़ा औकात में रहू, एका जान लो, अगर बहिनी के हाथ उठाऊ, तो ओका बंद करवा दे, तोहार जमानत न होए, एका जान पूरा बुढ़ापा तोहार खतम होइ जाए वहीं में। जब बिना मारे, जब बिना मारे हाथ नीचे, हाथ नीचे, हाथ नीचे। ठीक है? यार, बिना मारे सुधरे ना। आज तो होश में रहा यार। बिना मारे ना सुधरे, डाल दे। जा, जा, जा। राय दे, एका ध्यान दे ले है। आज के बाद अगर बहिन हमार शिकायत करे, तो तोहका समझ ले तोहरे साथे का होई। सुन ले, आज तोहका दूनो जने लास्ट वार्निंग दे छोड़त, अगर बहिनी के हमरे कौनो प्रकार का असुविधा भई, ई कुदार देखा था ना, तू छोड़ा हो, ए खेत गोड़ा जा था, लेकिन तोहार दूनो जने हम काट दिया, ई कुदारी से का ध्यान दे है। चला भाई, हमसे गलती होइ गया। हाँ, लास्ट वार्निंग है। हमसे भाई गलती होइ गया, जौन आजकल जमाना आ गया है, मैं और भाई मसे तू मने खियाए, चला खियाओ भाई, बने खियाओ दहेज ले सिना जाने, हाँ। दहेज दुनिया दे दिया है यार। दहेज दुनिया दे दा, दहेज के लोभी है दोनों जने, ठीक है? कैसे व्यवस्था करे, हमारा आत्मा जानता है। चला भाई, अब इनके बने खियावे का करूँ? आज तो सुन ले, तू सुन लू। अगर बहिनी के हमरे कुछ बोलू, खैर ना होए, तो आज ध्यान दू। हम बनाई के खाए, हम बनाई के न खियाई पाउब। माई चला, हम बनाई खियाउब। अब जौन करब, का करब, महीन करब, फसवा है ये है। अब खियावे पर तो ना हो के, तुहू के खियाऊ, का करब? जा दही बहिनी, माई लाठी खाब। दिक्कत होए। सारे फांसी लगवा दी है। फोन के बताओ, इन्हन दूनो जने के ना, हम औकात में ला देब इनके दूनो जने के। डेराऊ जिन रच्चू, आ खाना कतई जिन बनाऊ। नहीं, ई दूनो जने बने खिएंगे तोका। एक चीज और सुन ले, नीले ड्रम और पहाड़ वाली कहानी सुने है ना? एक तो सेकंड देर न लागे, दूनो जने ध्यान दे। अब बस इतने बताए तो आगे समझदार रहा तू। बहिनी ध्यान दू। हाँ। ड्रम रखा है ना? हाँ। हाँ, तो बस, चला, जो होए हम देख लिए भाई। हाँ। अरे चला बहिनी, फूल है बहिनी, हमारे ऊपर हाथ का काट डाल सारे दूनो जने, चला हो ए। देख ले माई, जौन जुग जमाना आ गया है, का करबू अब? बने खियावा न का, खियावा ही न पड़े भैया, नहीं तो के जेल जाए? का करी बेटवा? कम से कम जेल बस बची रहबू। बियाह का के पछतात ही बेटवा, अब का करी अब? जा माई, हमहू लब चार कान्हन जाए लाए ही, हमहू बस।